अपना काम बनाना है। पापी को हराना है। ए सरऊ, फ्री में खाए खाए चर्बी होइगा है। अरे भौजी, ई कहत है अंडा क दिहो। झरझर देई भौजी जिंदाबाद। टिंटा पर, टिंटा पर। झरझर देई भौजी जिंदाबाद। टिंटा पर, टिंटा पर। अपना काम बनाना है। पापी को हराना है। ए सरऊ, फ्री में खाए खाए चर्बी होइगा है। खात हमार ह और हम ही का हरावे नारा लगावत हो। ए मांगे, ई आमी है। हे गंगू, ई कहाँ से तोतला पोतला उठाए ला है प्रचार करे खातिर? अरे भौजी, 200 रुपया में सनी लियोनी नाहीं है प्रचार करे। लूले लंगड़ा मिले। हे गंगुआ, ज्यादा होशियारी ना करो, 20 जूता निकाल के मारब, बौचट कहीं के। ए भौजी, एका सारे के समझाए लो, नहीं मारत तो हग दे हदास से। सार डेढ़ गोड़ऊ। हे, हे, तुम लोग लड़ब बंद करो और चुपचाप चलो नारा लगाओ। झरझर देई भौजी जिंदाबाद। ई पोरवा का देखावत है? अरे भैया, ये से तुतलवा से हम परेशान होइ गए हैं। ए भौजी, कहा तो एका पकड़ के मारी, एके वटो नाई है, नाबालिग है सार। झरझर देई भौजी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। झरझर देई भौजी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। जीतेंगी भाई, जीतेंगी। जीतेंगे भाई, जीतेंगे। जीतेंगी भाई, जीतेंगी। जीतेंगे भाई, जीतेंगे। भौजी प्रणाम। अरे प्रणाम प्रणाम क्या करते भैया, हाथ मिलाओ। जी अंटा पतियो। अरे भैया, यक्का कहाँ से पकड़ ला? ओके तो कुछ भाषा ही नहीं समझ में आवत है। अरे भौजी, ई कहत है अंडा क दिहो। हैया कटऊ, छिंदराई करत हो, हम अंडा दिए? अरे बहिनी, हमार चुनाव चिन्ह अंडा है, अब की अंडा वाले पर मोहर लगायो। अरे बहिनी, तू बेफिकर रहो, अब जानो वोट तोहरे है। अच्छा बहिनी, तो अब हम चलित है, ध्यान रख्यो। झर झर देई। जिंदाबाद, जिंदाबाद। झर झर देई। जिंदाबाद, जिंदाबाद। हाँ कल्लू, अरे जल्दी आओ यार, प्रचार करे चले के है। अरे यार जल्दी आओ यार, जब देखो तब तोहार पेटे खराब रहत है। अपन साइन कर दे तो, बैंक में लगावे के है। अरे यार कितना बाजी यार, तुका लोगन कही कि मुखिया ना कहा करो, अब विधायक कहा करो। तू लोग तो यार समझते ही नहीं हो। अरे मुखिया जी, आदत पड़ा है तब का करी? अरे यार फिर मुखिया जी कहो, कई चक्कर कही यार कि विधायक कहा करो। अरे हम विधायकी लड़ित है, अब विधायक कहा करो। अरे मुखिया जी, अब ना कहबे, लोग कह दो। भाग सारे, भाग, भाग। अब ना होई काम हम तो, भाग। अरे विधायक जी, अब ना कहबे, लोग कह दो, सैनिया लो। अब आयो लाइन पे, हाँ, कहाँ करे खिलाओ? ई बताओ, प्रचार करे चलबे? जी मुखिया जी। अरे यार, काहे डाहे हो, फिर भुलाए गयो, तुका का समझायन ना यार? तू यार काहे नहीं मानत हो, काहे जेरा गाजर करे हो? अरे विधायक जी, हम कहत रहेन कि हमार गोहूँ बोए के परा है। अरे यार, तू छोड़ो गोहूँ वोहूँ, गोहूँ की जरूरत है, उठाए ले जाओ हमरे हियाँ से दुई बोरा, और कम परी तो फिर ले जाओ, और चलो प्रचार करे। अच्छा। ठीक है मुखिया जी। अरे यार, काहे भूजे खाए लेत हो? का भा बताओ? आइ गयो भैया, तोहरो मेहरारू छोड़े के मन नाहीं करत है, कब से तू का अगोरित है। का करी यार, हम दू खा हमारे पास है, तू तो खाली आर्डर दे दिहो। अच्छा चलो यार, प्रचार करे के, चलो। चलो। पोकन भैया जिंदाबाद। पोकन भैया जिंदाबाद। पोकन भैया जिंदाबाद। अरे यार, कितना बाजी तुका लोगन कही कि मुर्गा उर्गा खावा करो। तू लोग नारा लगावत हो कि सुग्गा हड़ावत हो? अरे मुखिया जी। काहे जेरा भाटा करे हो यार? कितना बाजी कहेन कि मुखिया जी ना कहो, विधायक जी कहो। कल्लू। हाँ भैया। काल कितना मुर्गा आवा रहा? 10 किलो आवा रहा। एक काम करो, आज 20 किलो आवे के चाही। और चाँप के खवाओ इन्हें लोगन। देहिया बना रही तो ये कामे अइहैं। ठीक है, और का? नारा लगाओ सभे। पोकन भैया जिंदाबाद। पोकन भैया जिंदाबाद। पोकन भैया। हमारा नेता कैसा हो? पोकन भैया जैसा हो। काका, पाए लगी। का रे, हम काका नजर आइत है? उमर पा ना जाए, उठाई पटकब, सट दे हग दिहो। अरे भैया, वो सब छोड़ो, अबकी हम चुनाव लड़ित है, हम्मे जिताओ। हमार चुनाव निशान चिमनी है। अच्छा। जीते के बाद लगाए देब चिमनी और आराम से ईंटा पकायो। हाँ, हाँ, सभे ऐसे कहत है, जीते के बाद बारो नाहीं मिलत है। अरे यार, कलुआ कहाँ गा? जी मुखिया जी। अरे यार, काहे जान लिए तुला हो? विधायक कह देबो तो तोहार कुछ चला जाई? विधायक जी, कलुआ झाड़ा फिरे गवा है। अरे यार, कहित है कम खावा करो मुर्गा उर्गा, लेकिन तुहें लोगन नाहीं माने के है। फिर एक पाए जाओ तो डामर पी लेबो। अरे भैया, अरे भैया, भौजी कलुआ लेके भाग गा। कलुआ? हाँ। कलुआ!